अरे भैया, इतनी बढ़िया नींद आई भाई कि काव बताई। ये मनवा कहत बा उठी ना ददई, काव बताई, लेकिन उठब ना तब बहुत दिक्कत होई। अरे रमवा हो दादा, ई तो गजब होई गवा, इतना भोर होई गा ददई, इतनी बढ़िया हमार नींद लाग गई, पता ही नाहीं चला कि घाम खुलि गा, का होई गा। हो हो हो, अब्बे जौन हमार जवनकी बुढ़िया बाय ना, अब्बे भैया जीना दुश्वार कइ दे। ओ मियाँ कर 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 सुबेरे सुबेरे लगाए हमें, हैं, आज देर होई है तो अब्बे देखा हमार हजामत बिगाड़ दे, हैं। लेकिन जाए दियो भैया, अब उनके माई पैदा भई, माई है। हमसे जाए भैया, जौन नाटक करब, अब बुखार होई, बीमार होई ना, वो कब्बो सोचे न होइहैं ददई। हाँ, तब तक चला भैया लोल, अका ठीक गाना वाना होइ जाए, जब तक ना आवत रहे, जैसे नाही तुरंत ओढ़ाए लिए बस कह दियो कि अरे ददई बहुत तेज बुखार धइले है। नाटक मा, नाटक मा त हमसे न जाए पइहैं। चलो चलो, कौनो बात ना है ना, तब तक का ठीक गाना वाना होइ जाए। दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे हो मैं न जाने क्या क्या तोड़ आई, नींद के मारे मैं न जाने क्या क्या तोड़ आई, नींद के मारे मैं दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे। रात मोरे सैया ने पानी मांगा, हो रात मोरे सैया ने पानी मांगा, कुएं में ढकेल आई, हो मैं तो कुएं में ढकेल आई, नींद के मारे मैं कुएं में ढकेल आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे। रात मोरे सैया ने, हो रात मोरे सैया ने अंडा मांगा, रात मोरे सैया ने अंडा मांगा, मैं डंडा, हो मैं डंडा परोस आई, नींद के मारे मैं डंडा परोस आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे। हो रात मोरे सैया ने तकिया मांगा, हो रात मोरे सैया ने तकिया मांगा, मैं पड़ोसन, हो मैं पड़ोसन सुला आई, नींद के मारे पड़ोसन सुला आई, नींद के मारे मैं दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे मैं दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे। मोटकी, हथिया, भैंसिया, डैनिया कहाँ मर गए रे? दोपहर ले वहीं देखाए ना परे। कहाँ तुका भगवती माई चार जने कान्हे लइके उठाए के जात हैं, बड़ी फुर्सती में ददई हैं। तैका वहीं सुबियर नाय भा, कहाँ गए तै? जल्दी से हमरे लगे आओ। हथिया कहाँ है रे? देखा भैया, बहिनी, बाबू लोग, हैं, एकरे वजह से तो जीना दुश्वार होइ गवा है। अबहीं थोड़ी जवानी है ना, तो रंग छिटका बा एकदम। हाँ, हाँ, अबहीं जवानी है। देखा कैसे अलार्म लगाई, ई एकदम से जीना दुश्वार कइ देहे बा हमार बस। हाँ, पता नाहीं कौने दिन एका भगवान याद कइ लेइहैं, हम टांग फैलाए के आराम से रहब, लेकिन कौनो बात नाहीं ना। अब्बे देखा जवन तगड़ा बढ़ाई थी बुखार धरे ना, कि या सेटिंग इन्हें सात जनम न देखे होइहैं ददई। देखत जा तू बस भैया, बहिनी, बाबू लोग। अरे मोटकी, हे मोटकी, उठ, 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 सुबियर होइगा। मोटकी, अरे दादा, चौका एकरे कनमा जूरी गए हैं। जैसन तो इनका कुंभकर्ण दियल की गवाए ददई हैं। एकर तो उठहिन का नाय मन कहत बा, आँखिए नाय खुलत बा, जैसे केहू गद से चपकाए दिहे हुए हैं। यस सोन मगन यहाँ दादा। अरे हे मोटकी, हथिया, भैंसिया, उठ, उठ, वही से हम कब्बे से आवाज लगावत हई, कहत हई कहाँ चली गई बा। अब इनका हियाँ सपनों के दुनिया मगनिया है दादा है। उठ जा, कहत हई अब आखिरी दाई, उठ जा। अरे हमार देहिया टूट जाती है रे। हो, बहुत तेज दर्द करत है पूरा देहिया रे ददई। ई का होई गवा हमरे? हो, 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 हो। अरे रमवा, अरे रमवा, बचा लियो ऊपर वाले एक दाई। ई जिंदगिया बचा लियो, ओकरी बाद हम फिर तुमसे जिंदगी न मांगब रे दादा। अरे रमवा, अरे रमवा, ई का होइगा दादा, ई मोटकी हथिया का है? कहूँ सही तो नाहीं कुछ होई गवा दादा, नाहीं तो रोज तो उठ जात रही, आज यही को जस तो नाहीं लेट भा। लाओ देखी, देखी तो, हैं। हे, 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 अरे भाई रे, हे, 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 अरे रमवा, बहुत तेज दादा कमरिया में दर्द उठत बा। हाँ, हाँ, जाए वाली है रे ददई, बचा लियो ऊपर वाले। हो, बचा लियो, एक बार बचा लियो दादा। अरे छोटकी मझिलकी, अरे दादा गजब होई गवा भाई, जल्दी से आओ, वही कबडवा में दवाई रखी बा अलमरिया के निचवा दादा, ले आ एक पत्ता पैरासिटामोल जल्दी से लेके आओ दादा। का भाई अम्मा, काहे दई बिगाड़ी है दादा? अरे रमवा, का बताई रे छोटकी और मझिलकी, देख बड़की पतोहिया के हमरे बहुत तेज तबियत खराब होइए बाय रे दादा। हैं, वही ताई तोहन का दवाई की दवाई ले आयो दादा। का होइगा दादा हमरे बड़की जीजी, का होइगा ददई? वही तो कलिहा सथवा सब खाइन पीन वल गइन साथियन। हाँ दादा, अबहीं कलिहा तक तो ठीक रही हमार बड़की जिज्जी, अबहीं भोरे भोरे इनका का होइगा ददई? अरे तोहनी सब कुछ ना पूछ रे, हमें सब चीज बताए रही, एकदम देख सुस्त होइए, बोलती तक नाई ना। जा तोहन जल्दी से दवाई लेके आओ दादा। ठीक है, मैं जात है, जल्दी लेके आओ। अरे छोटका, तू तनी से ही रुकी रह, बड़की जिज्जी के लगा जानू, जात है हम जल्दी से लेके आई। तू के मलमो नाई न दवैया कहाँ बाय, लेकिन हम जानी थी कहाँ बाय दादा, लेके आवत है, अब खवाई दी थी बड़की जिज्जी, बस टंटवा होई गई है। अरे रमवा हो, लागत बा ई बुढ़िया सही में हमें दवैया खवाए दे। और भैया सुबेरे सुबेरे खाली पेटवा दवैया खाई लिया, तब मरन जियन लग जाई। हाँ, हम तो सिर्फ एक्टिंग ये करत हई दादा। हाँ, यनहन तो सीरियस में लेत हई। लागत बाय कुछ अब दिमाग अलग लगावे पड़े। हाँ। लिया अम्मा, दवैया खवाई दिया जल्दी से बड़की जिज्जी का, अब तुरंत आराम होई जाए दादा। हैं, बुखार है, कोनो बड़ी बात ना बाटे, अब 1 घंटे में चंगा होई जाई है, चंगा दादा। हाँ ठीक बाय रे, दे जल्दी से खाए लिए, तब फिर कौआ थिन ओकरी बाद कौनो काम धंधा होए। अरे हे अम्मा, तू इनका खवाओ दवैया, चली हमरे दू जनी कुछ बड़की जिज्जी ताई बनाई दी खाए ताई। हाँ, नाहीं दवैया वैसे खइहे दादा ना, चक्कर आई इनकी चक्कर। अरे हे पतोहिया, हे बड़की, अरे हे बड़की पतोहिया, उठ उठ ले दवाई खा पहले। अब्बे तो तोहार कौआ थिन बुखार और कमर दर्द और जौन पूरी शरीर दर्द कर दिया है। अब्बे देखा 1 मिनट में छूमंतर हुआ दादा, 1 मिनट में है, देर ना लागे तोर सब तबियत ठीक होए मा। अरे अम्मा, अरे दादा, दादा, ई तो कुकुरे नरक मचाए देहे हैं रे ददई। हैं, अपनो रही हैं और चार ठे पिल्लो पैदा कैले हैं। अबहीं काल हगे रहे ई महारे बहायन सा, यही हग हग मारत गांज दिया ददई। हैं, का बताई अधन का। अम्मा देख लिया तो तनी से, नाही तो ई तो नरक मचाए देहे। देख लिया हम दवैया खात हई, तो अधन का भगाओ जल्दी से। ठीक है बड़की, लेकिन भुलाए ना दादा, हाँ, ताकि ठीक होई जा जल्दी से। अरे दादा, आए रही न मैं डॉक्टर, देखा कैसन ख्याल रख के गईन। कई पाई हमरे केस के हुआ एक्टिंग ददई। हमहू केहू से कम ना है। अरे रमवा, ई का होत बा दादा, ई कैसन हवइयो उड़े लागेन अचानक। हो, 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 हो ददई, ई का होत बा दादा, दादा, दादा। अरे रमवा, हमरे बहुत डर लागत बा रे दादा। हाँ, हमरे अंदर भूत आइ गए रे ददई। हमें खून चाही, हम खून पिए चाही थी रे दादा। हमका एक शिकार मिला रे ददई, बहुत लजीज और स्वादिष्ट रहा। केहू और आ जाए दादा, खून पी के हम एकदम तंदुरुस्त होइ जाई। क्या स्वाद था। अरे बड़की पतोहिया, आराम भा रे दादा, आराम भा? त आओ तनी से। ये कौन है भैया? बड़ी मीठी और लाजवाब आवाज है। कौन अपनी मौत को बुला रहा है? अरे बड़की पतोहिया, अरे ददई, त हवइयो कैसे उड़त है रे? ई परवा ओरवा कैसन होई के बाय तोर रे दादा हो, हो, हो। अरे, अरे हमार बड़की बिटिया, अरे रमवा, रमवा, कहाँ, का होइगा तोका ददई? हमें लागत बा दादा भूत ऊत आइ गवा बाय तोहरे अंदर, अरे दादा, ई बूढ़ी का तू मारू, मारी डहरू रे दादा, हतवा मुंडिया लटकाए हम गए। अरे छोटका, अरे रमवा, बड़की जिज्जी क ताई हमें बहुत चिंता होत बा रे ददई। लागत बा इनके अंदर चुरैल आइ गे बा, देखतिया कैसन बूढ़ी के अपने का बाती मुंडिया लटकाए हैं तो रे दादा। कौन है? कौन रे? कौन बड़की जिज्जी? हम तो केहू के बड़की जिज्जी क नाई जानित। अरे हे अम्मा हो, सुनत यहाँ दादा, लागत बा अपने बड़की जिज्जी चुड़ैल पाल ले भाई दादा, शैतान लाग गवा इनके। देखत यहाँ कैसे नहीं उल्टा सीधा अनाप शनाप बकत यहाँ रे दादा, हमरे बहुत डर लागत बा, अब का हुए अपने बड़की जिज्जी के। हाँ, हाँ, ते सही कहत है रे, ये अपने आप का नाय पहचानत यहाँ दादा हो। ई का होइगा रे दादा, ई तो बहुत बड़ी अनहोनी होइगे दादा। अब कैसन ठीक हुए ई मोटकी रे दादा? तबीयत खराब रही, हमरी जान कमजोर पाए के चुरैलिया चढ़ लीस दादा इनके कपरवा पे। अरे अम्मा, अपने बड़की जिज्जी के बचावे ताई कौनो तरकीब निकालो जल्दी से। हाँ, नाही तो ई अपने बड़की जिज्जी के अपने साथे लई जाए चुरैलिया। अरे हट, हट रे, हट। कौन आए रे? कौन बड़की जिज्जी है? हम तो वही कुआं मा के एकठी चुरैल हुई। हम तोरे सब लागत ना जनतियो। अरे हट, हट, हट। अरे छोड़ हमरे बड़की जिज्जी, छोड़, छोड़। कौन हो रे, कौन हो, कौन हो? जा, जा, जहाँ से आए, जा तैं। हैं, का चाही तैका, बताओ, का चाही? हम ना बताउब आपन नउआ हो। हम तो नाही बताइ सकी थी। अब हमें तो मीठा मीठा स्वादिष्ट स्वादिष्ट खून चाही। अरे ए छोटका, लागत बा एक बहुत बड़ी डाइन या जिद्दी डाइन इनके अंदर आ लिए बा। लागत बा हनुमान चालीसा पढ़ा दादा, हनुमान चालीसा पढ़ा जल्दी से, अपने बड़की जिज्जी का मुक्त करे, नाही त ई नहीं ऊपर सवार रहे ऐसे। हाँ रे मझिलकी, तै सही कहत है। अरे छोटकी, तैका बहुत बढ़िया हनुमान चालीसा आवत, तै चालू कर, जितना जल्दी होइ सके जल्दी जल्दी कह। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहि लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। अरे हमार बड़की जिज्जी, का भइया दादा, खोला खोला अँखिया जिज्जी। अरे हे हमार बड़की जिज्जी। अरे बड़की पतोहिया, हे, हे उठ रे दादा, उठ, अँखिया खोल, अँखिया खोल दादा। अरे दादा, ही लागत बा हमार बड़की जिज्जी अपने दुइ जनी तीनों जनी सबका छोड़ के ये दुनिया से अलविदा लइ लीन रे दादा। हनुमान चालीसा पढ़े, चुड़ैलिया बड़की जिज्जी का अंदरवा से गा, लेकिन लागत बा अपने सथवा बड़की जिज्जी का आत्मा लइया। देखत यहाँ गोहरावत है आपन बड़की जिज्जी, बोलती नाही। कहाँ बा रे तोहन हल्ला मचाए है, हैं? का होइगा बा ऐसे यही सोते है, हैं? अब्बे उठी जब चून हुआ तो। अरे बड़की जिज्जी, तू तो यस खातिया जैसे तोका कौनो चीज मालूम ही नाय रे ददई। इतना सब कुछ होई गा, तुमका कौनो चीज के बात के मालूम नाहीं ना दादा। अरे का होइगा छोटकी, हैं? हम तो आराम से सूतल हई। हाँ, आराम से सोवत रहन, हमें कुछ मालूम ही ना। अरे का भा, बतउबू तब भाई जाना। अरे हे बड़का, अरे तोहरे अंदरवा एक ठी भूत आ गई रही चुड़ैल, हैं? और तुमसे ना वो खून मांगत रही, खून हमरे सबसे कि हमें खून दिया, हमें स्वादिष्ट स्वादिष्ट खून चाही। अरे बक रे बक, हैं? झूठ है तोनन कहा थे। हम तो एक खटिया पर आराम से सोवत हई, यस कुछ भवई ना करिस, नाहीं हमें पता ही होत। अरे जाओ बड़की जिज्जी, तुहुन बहुत गजब करत या। अरे हमसे ना भरोसा बा हमरे ऊपर, तो तनी से वा पिछवा बूढ़ा अम्मा खड़ी है, उनसे पूछ के देखा। अरे अम्मा, छोटकी का कहत बा ददई? हैं, कहत बा हमरे अंदर चुड़ैल आई है। अरे हमें कौन चुड़ैल से कम है? कौन चुड़ैल के इतनी हिम्मत बा कि हमरे अंदर हल जाए यार? अरे हाँ बड़का, सही कहत है रे, हमरे सबके ते ताई प्राण निकल गया रहा है ददई। हम तो जानी लई गई तुमका, अब हम तो एक पतोहिया बिना नर्वस होई जाब रे दादा। हैं, लेकिन ये छोटकनी हनुमान चालीसवा पढ़िस तो तोहरे अंदरवा चुड़ैलिया गई दादा। अरे अम्मा, अब तो हम ठीक है एकदम। कौनो चुड़ैल उड़ैल नाहीं ना हमरे अंदर, जवन रहा तवन ही गई भूत पिशाच। लेकिन हमें भरोसा ही नाहीं होत बा, हमें पता नाहीं चला। हैं, चला अब खाना वाना खावा जाए ददई, संझा होई के बा। हाँ, हाँ। अरे बड़की जिज्जी, तू तो जान निकाल दे रहे हो दादा। हाँ, हम तो सब जानेन कि अपने बड़की जिज्जी के हम खोए दिहन। ना, ना, यस होई ना सकत। अबहीं हमार टिकट कटे वाला नाहीं ना। अबहीं तो हम 100 बरस जियब दादा। हाँ, हाँ।